ई देखो, निचवा से ऊपरा तक पता नाहीं कौन कुल हमार गोइठिया चोराए लइ गइन। ना जाने कहाँ से डाका पराए आवत हिन, डाकुइन कहूँ के। निचवा से तो कम से कम लागत बा दुई झउआ कौनो निकारि के लइके दुई तीन रोज गइन है। कहो बड़के जिज्जी, केका गरियावत हो? तुहैं। कहाँ ई तसलवा लइके जात हो तू? अरे कहूँ नाहीं बड़के जिज्जी, है तोहरे लगे आ रहन कि चार ठो कंडा दइ देतिउ। हे देखो माई के, लागत है नहीं रोज रोज चोराए चोराए लइ लइ जात रही। बड़के जिज्जी, हम माँगे नाहीं आइत, आज हमरे घरे एक जने रिश्तेदार आ हैं तो कहिन लिट्टी चोखा बनवाइ दियो, तो वह लिट्टी चोखा लगावे खातिर हम आएन हैं तुमसे माँगे। लिट्टी चोखा लगावे खाए, तुहीं रोज रोज हमार कंडा कुल चोरा चोरा लइ जात हो। का कही बड़की जिज्जी? अरे कही तो तुहीं हमरे ख्याल से रोज रोज चोरा के लइ जात रही कंडवा हमार। ई बताओ बड़की जिज्जी, तुमसे आए के प्रेम भाव से माँगित है, चोरी चपारी नाई किहन, तो कौने आँखी देखियो हम्मे जौन कहत हियो? अरे आज हम खड़ी रहन तब तू माँग लिहू, और ना तो भरत रहियो लइके चली जात रहियो। हे देखो, यतना दिन से आवत जात ही, कौने आँखी तू देखे रही हम्मे जौन कहि दिहू है? प्रेम भाव से माँगेन है तौने कहत ही आज चोरा के लइ जात रही होबू। अरे आज खड़ी रहन तो माँग लिहू, और ना तो ऐसे निकारत रही होबू, भरत रहियो लइके चल देत रहियो। ऐसे कैसे लइके चली जाइत? तुहाँ हम चोर देखात हई? कवन गारंटी बा कि तू चोर नाहीं हो? तोहरे मथवा पे लिखा बा का कि ये बड़ी सा है? का लड़त है रे पिंकिया के माई? देख ले यहाँ, हम्मे ये चोरी लगावत ही। काहे ना चोरी लगाई? रोज रोज चोरा के लइ जात रही, आज हम्मे देख लिहू तो माँगे लागी, माँगे के बहाना कइ लिही। अरे का भौजी, तुहूँ एतना सुंदर होई के इंजाम लगावत हियो? सुन ले हो छोटकन, सुनाओ, आज 8-10 रोज से यह ओर हम आवत नाहीं रहन, अब आज देखित है कि कुल गोइठी हमार गायब भय बा। अरे जा हमार भौजी, तुहाँ केतना कंडा चाही? अरे राम रे, हक के कुल वहीं पाते होबो, वह चले हम उठा लाई। अरे भौजी, कहो तो तुहाँ अपन पड़उए लाइ दे, ले जाओ पाथो तू अस्थिले। हाँ, हाँ, दहिजरा के पूत, घरे रिश्तेदार आ हैं, दुइ ठो कंडा के व्यवस्था ना है कि लिट्टी चोखा बन जाए, इन्हें पड़उए लाइ देनी है। अरे ई भौजी बहुत नीक है, इनके जौन आदमी है उनसे हमार बहुत बैठत है। का सरवा का बैठत है? यह बैठत है कि आए कुल कंडा चोरा ले जाओ हमार। अरे भैया भौजी, काहे तोहरे लोग एतना चिंता किहो? कहो तो एक आध डल्ला सरवा लाइ कंडा गिरवाइ दी। चलो दहिजर के पूत, तू घरे चलो, चलो तब हम तुहाँ बतावत हई। लिट्टी चोखा बनावे भर का दुइ ठो कंडा है ये नहीं, अन्हे खाते एक आध डल्ला का जानी कहाँ से कंडा लाइ दिहे। चलो तू अब घरे चलो।